है? यही मरबो तो रुकी। मारो। कहो डमरू, ई कौन बीमारी है? यही मारो। देखो। यही मारो। बस, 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 रुक जा। रुक जा। काम होई गए। जिंदगी में पहला दाईं सेंटर आवा है। हाँ, सारा कारोबार अकेले झेले के है। हाँ, एक्को जने नाई है मजाल, पूरा रजिस्टर पड़ा है वैसे। सेंटर आई गा है। जिंदगी में सेंटर आई, असो हम पाता ना हिले दियब। कुकुरियन के जैसे पुछिया ऐसे ऐसे हिलत है ना, पुछिया ऐसे रोक दियब। पतवा ना हिल पइहैं असो एक्को जने। पहले वहाँ देख ली। लक्ष्मी, एक से एक जने मुहाए के शुरू लगाए दिन, जानी के सेंटर आइगा ना। हेलो, नमस्कार, नमस्कार। के? अरे कमवा बतइबो, का हाल चाल है? के भैया? मिलाउद्दीन? लेवाउद्दीन? ई कौन नाव हो यार, लेवाउद्दीन? हाँ। कहाँ गा रहा? तो नकल पानी करवा दिया। एक काम बताई दी, असल एक ठो पाता ना हिली। अरे रखा फोन, पैसा वैसा के नाव ना लिहो हमरे स्कूल में। बहुत चूतिया आदमी हो, हम मास्टर होई, प्रिंसिपल साहब बोलित है। अब भाई, भाई तू का कहत हो? देखो, ऐसा है, बुजुर्ग हो ना, हम तोरे बुजुर्गी के लिहाज करीत है। और रही बात नकल का, एक पैसा के नकल ना होई। फोन रखो, फोन रखो, नकल के कौनो गुंजाइश नहीं है। गलत बात। पहला साल सेंटर आवा है, इन्हें हम नकल कराई दी। इन्हों जन है कौनो स्कूल में सेंटर गा है। गीता यादव, पिता संतोष वर्मा, हैं? संतोष वर्मा, गीता यादव, ई कौन में यार? सिवान, सिवान नहीं, शिवांश। ढाई दूना 550, 550। गोली, नहीं, गोलू, गोलू परीक्षा 2, नहीं, केजी परीक्षा 2। इनहू जमा है। हे शिक्षाविद, हे शिक्षा के महाधिकारी, मेरा अभिवादन स्वीकार करें। कृपया हमको आदेश करें, हम स्थान ग्रहण करें। हैं? का कहत है यार? चूतिया लागत है। बैठो, बैठो, बैठो। तो हमारी प्रार्थना आपसे ये है हैं? कि हमारा अग्रज सुपुत्र जो है, हैं? आपके शिक्षण संस्थान में तो बेइज्जत कर दी हमें। का कहा? पता नहीं का उ अंग्रेजों, अंग्रेजों, हमें ऐसा लागत है ना। हाँ। कहत हा हमरे बेटउआ के यही स्कूलवा के कौनो बिटिया से बियाह कराई। ए, चुप रहो साहब, ऐसा नहीं कहीं। न सार का हम मार के जूते जूता समकियाई दिया बगैर ये हमरो बात करी है। ऐसा क्यों न कही है? स्कूल में आई के आज के स्कूल में यही में भाषा बोली है। तो हम तुम्हें गोहरावा यही लिया है हाँ। कि ये बात पूर्ण तरीके से चेक कई के और हमें बताओ। कि ऐसा लागत है कि नेपाली या फिर बांग्लादेशी टाइप के कुछ बोलता है। हो सकता है, लेकिन तुम्हें पता कैली होइ सकत है लड़का तो ओका गोहराओ, अब फिर से गोहराओ, एक काम करो। हाँ। हमें जानत हो, हम थोड़े सुन नहीं पाई कनवा से थोड़े। हाँ, समझित है, हम जानित है बहिर हो। हाँ, बहिर है ना, अब तू ही तो जानत हो। हाँ, हम ही ये बात सबे नहीं जान। हाँ। तो उन्हें हम बुलाओ, जाए वहीं बहरवा कह दिया ना, 10 मिनट तनी बैठो। तो उन्हें बुलाई दी। उन्हें बुलाओ। हाँ। और समझ समझ के हमें कनवा में तनी बताओ। अच्छा, अच्छा। नहीं तो कैसे जान पाई का कहत है? ठीक, ठीक, ठीक। लेकिन अपने जानियो। हाँ, हाँ, ठीक। गोहराओ। क्या? साहेब बुलावत। महानुभाव, हम आपसे ये पूछना चाहते हैं। हाँ, बताइए। आपका परिचय क्या है? हम यहाँ के चपरासी हैं। आप यहाँ के चपरासी। चपरासी हैं, हाँ। सहायक हैं। हाँ। जी, जी, जी। चलिए, महानुभाव का आदेश है कि हम अंदर आएं? हाँ, बुलाई नहीं कहीं कि जाओ बुला के लाओ। आइए, चलिए। आइए। साहेब, मैं आए नहीं। सुनो, एक बात तुम्हें हम बताए देते हैं स्पष्ट। बहुत बदतमीजी तू तबहिन बोल के गयो हो। का कहत रहे हो, हमार अंग्रेज बेटउआ के बियाह कराई दियो। महानुभाव, आप हमारी बातों को अन्यथा ना लें, हमारे आने का प्रयोजन कुछ और है। हैं? डमरू? हाँ साहब। ये का कहत है? अरे, अब की बतियम का कहिस? अब की बतियम काव कही नहीं, अभी है स्कूल में, वो हमें लागत है लड़का वड़का का उनके पेपर ओपर आवा। पेपर आवा? हाँ, जैसे बोर्ड परीक्षा है ना। अच्छा। तो वही बात कहत है। महानुभाव, हमारे आने का प्रयोजन ये है कि हमारा अग्रज सुपुत्र जो है, डमरू। साहब, फिर अंग्रेज अंग्रेज कहत है। सुना जाए, अग्रज सुपुत्र जौन कहत हैं, अच्छा। ये उनका बड़ा लड़का है। वही बियाह कराओ कहत है। इन्हें जुतियाई के ससुरऊ का पठाई देब स्कूलवा से। अरे महानुभाव, आप मेरी बात सुनें, आप हमारी बातों को गलत समझ रहे हैं। हैं? डमरू? बताओ। मतलब? यह, हाँ, यही लेंगे तरी रहाव करो, ये सुने ना। सुन लिया जाए। ऐसा है कि अगर जो सुपुत्र है, उनके बड़ा है लड़का, अच्छा। उसका यहाँ पे सेंटर आवा है। सेंटर आवा? हाँ। अच्छा। तो महानुभाव, मेरे कहने का आशय ये है कि हम आपसे कुछ सहायतार्थ आए थे। हैं? बच्चे की परीक्षा के लिए कुछ सहायतार्थ आए थे। रुपया मांगत है? नाही, बतिया उनके समझो। ये कहत है। का कहत? हमरे अंदाज से कहत है कि जैसे परीक्षवा सेंटरवा तोरे स्कूलों में आवा है, हाँ, हाँ। तो आन ना कुछ रुपए के लिए। नहीं, नहीं, सहायतार्थ बतावत हैं, सहायता के लिए, सहायता समझत हो? बियाह हुआ था ना। लड़का का उनके वो आया है सेंटर यहाँ पे आपके स्कूल में। अच्छा, हमरे स्कूल में सेंटर आवा। हाँ। हाँ, हाँ। तो महानुभाव, आपसे हम ये निवेदन करने आए हैं हाँ। कि हमारा जो अग्रज सुपुत्र है, फिर अंग्रेजी में। बड़ा पुत्र। अच्छा, बड़ा लड़का। अच्छा, हाँ। अध्ययनरत बड़ा ही कमजोर था वो। हैं? मतलब ध्यान से कमजोर रहा। ध्यान से कमजोर रहा, निगाह नहीं, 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 नहीं। नहीं देखा। नहीं, नहीं, सहायक महोदय, सहायक महोदय। हाँ, हाँ, बताइए। हमारे कहने का आशय ये है कि हमारा जो पुत्र है, हाँ। वो अध्ययन में कमजोर है। जी, जी। और मतलब अध्ययन जो कहे हैं, हाँ, हाँ, हाँ। और हम आपसे ये निवेदन करने आए हैं कि आप कुछ सहायता करें, कुछ प्रतियां उसको प्रश्न पत्र की, उत्तर की जो कुछ प्रतियां हैं, हमारे सुपुत्र को आप दे देवें, जिससे वो परीक्षार्थ परीक्षा में सफल हो जाए। और सुनिए, उसके लिए जो कुछ कहें, मैं आपको सुविधा शुल्क दे सकता हूँ। सुविधा शुल्क समझो? कुछ हमरे बात समझ में नहीं आवे। सुविधा शुल्क मतलब पढ़ने में उनका लड़का कमजोर है। कहत हैं कॉपिया दे देवें और उत्तर पुस्तिका माने कॉपिये तो हुआ था। अरे सुनो यार डमरू, बात का समझो। हाँ, बताओ। कॉपिया दइ देवे। हाँ। और घरा जाए के पूरा उ लिख लिए। नाहीं, आप नाहीं समझत हो। ई नाहीं कहत हैं, कहत हैं कि वह लड़िकवा के कुछ सहयोग कइ दियो। नहीं समझ पाए, यह कहत हैं। दिमाग हमार ना खराब करियो। देखो, एक चीज बताई दी हम तुम्हें। का कहा था, हमार लड़िका ले जा, कपिया घरे लिख के ले आवे, हियाँ जमा कइ दिए। पहला साल सेंटर आवा है, हम पाता ना हिलै दियब। महानुभाव, आप मेरी बात समझ नहीं रहे हैं। हैं? मेरे कहने का आशय सुने, आप सुने। हमारा जो सुपुत्र है, वो मानसिक रूप से अध्ययन में कमजोर है। सुनिए, सुनिए, सुनिए। हम आपसे यही सहायता का निवेदन करते हैं कि प्रश्न पत्र की कुछ प्रतियां उत्तर के रूप में हमारे सुपुत्र को आप दे दें, जिसके फलस्वरूप वो परीक्षा में पास हो जाएगा। हैं? और उसके बदले में मैं आपको सुविधा शुल्क दे सकता हूँ, कुछ राशियां दे सकता हूँ, जो आप चयन करें जिस राशि को। डमरू। हाँ, बताओ। वही बतिया घूम घूम कहत है कि उत्तर के कपिया दइ दियो प्रश्न के, और हमार लड़िका घर से लिख के ले आवे। वो बात नाहीं कहत हैं। और कहत है कि दिमकिया से पगलान है। पगलान नाहीं है, बताएन आपसे कि वो पढ़ने में थोड़ा कमजोर है। थोड़े कमजोर है। थोड़ा कमजोर है। नकल कराओ। हाँ। नकल कराई। हाँ। ये काम करो, हमरे स्कूल के शांति से उठो, खड़ा हुआ, भाग के जाओ हियाँ से, निपको। का कहा तो प्रश्न उत्तरवा दइ दियो, तोहरे घर से लिख के ले आवे तोहार लड़िकवा। विचित्र बात है महोदय। हैं? फिर का कहिस? हैं? इतना निंदनीय व्यवहार आप कैसे कर सकते हैं? का कहा तो निंदा करबो? इसको हमरे निंदा करबो तू? हाँ। देखो, पहला साल सेंटर आवा है, हम गोड़वा हथवा तूर के बैठाई देबे ही, चाहे ते निंदा करबो, काहे निंदा करबो? कल फिल्म सेंटर लेके आना है, पहला दाईं सेंटर आवा तो सब ऐसे जई अइली गइल आवे, सब निंदा करबो, निंदा करबो, का करबो? महोदय, हम आपसे निवेदन करते हैं, आप स्थान पर पधारें, बैठे हैं। हैं? डमरू? हाँ। का कही? अरे, वो निंदा करे के नाई कहिन ही। अरे, कहा था हम निंदा करेंगे? ए, निंदा के कुछ बात महोदय, सुनो। महोदय। महोदय, महोदय, कहा था है? आप हमारी इतनी सहायता करिए, हमारा सुपुत्र जो है परीक्षा में पास हो जावे, इसके लिए हम आपको सुविधा शुल्क दे सकते हैं। और का कहा? हैं, लड़कवा के सहायता करो कि उनके लड़का पास होइ जाए। भगाई दी। नकल तो नहीं, हम रुपया उपया तो ले लियो। रुपया लिए कहा? तब का? खड़ा हो, खड़ा हो, फट जाओ, भागो, भागो हमरे स्कूले से, अब दिखाई ना पड़ियो। हम कापी दइ दी, ये निंदा करी है, दुनियादारी करी। महोदय, आप मेरी भावना को नहीं समझ रहे। का हुआ? का? बड़ी विचित्र विडंबना है कि हम आपसे साहित्यिक हिंदी में बात कर रहे हैं। का कहो है? भाव लिए बाहर जाए तेल, और चलो हियाँ से नहीं हम देब पेल। भागो हियाँ, भागो, भागो हियाँ, दिमाग ना चाटे हो। स्कूल में दिखाई ना पड़े हो, निंदा करी है। भाव, इनके भाव दिखाई है। अपन अपन भाव अपने घरे राखियो। डमरू, हाँ। कहा था भाव, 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 भाव। अरे भाव कुछ और चीज होत है, हिंदी मा बतावत है, लेकिन अरे हिंदी उनके जाए तेल लिए। बैठो, बैठो, बैठो। हिंदी हमरे घर नहीं बोल पाते। पानी लाई? नहीं, पानी वानी कुछ ना लाओ। अरे वाह। नमस्कार प्रिंसिपल साहब। नमस्कार, नमस्कार। का तो भाई के बैठ जाई? बैठ जाओ, बैठ जाओ। ओ डमरू, डमरू, दौड़ जाओ, दौड़ जाओ। साला सेंटर का आवा स्कूल में, यहाँ नाच नौटंकी सब आए बैठ गए। हैं? ए, सब। कहाँ बैठी? कहाँ बैठी? कहाँ बैठी? भैया बैठी कि अब से बैठी? कहाँ रे? सेंटर आवा है। सेंटर आवा है? कहाँ आवा है? तोरे स्कूलिया मा। के के तोरे आवा है? मेरे बेटवा का है। बेटउआ के सेंटरावा। हाँ। तो ई का होत ससुर नहीं के? करंट मार दिया करेहिया में, तो फिर हिलत है ऐसे ऐसे। कहाँ करंट मारे? कमरिया मारिस। हाँ। तब से ऐसे ऐसे हिलेला। हाँ। हाँ। डमरू, दौड़िया, डांस दिखाई। तो बैठी। बैठो। ठीक है। हाँ। हमहूँ कनपटा मारा, मुँह तुम्हारे बहुत जुड़ते है। कुर्सी पूरे आए हो, खड़ा हो, खड़ा हो शांति। यहीं खड़े रहो ऐसे। अब बताओ। का रहे ना? हाँ। का रहे ना? हाँ। जका रुको। रुको। ई का, ई का? अरे! ए! जितने पकड़बो साहब, उतने हिली। अरे तब ई हिलावत काहे खो भाई? आदत। आदत है? छोड़ दे, बस शांत हो जाए। छोड़ दी, शांत हो जाए? हाँ, हाँ। हल्का, हल्का रही। हल्का रही? हाँ। हाँ, अब बताओ का करे आयो है? बैठो। अरे साला दिमाग खराब किया। डमरू। डमरू के होता है? मृदंग बजावे वाले हो। बुलाओ बजाए। हाँ, तू डांस करे वैसे वैसे। बजाए। हाँ, वो डमरू बजाई। बुलाओ, बुलाओ। चपरासी, अरे हियाँ हो, अरे रपट के आओ, हियाँ एक ठो चीज बताई। कौने देश से आए हो? सुन लेबो? हाँ। दे देबो? का देख? अरे कब अलग चीज मांग लेबे? डमरू तनी हियाँ आओ। रुको हम। हाँ, प्रिंसिपल साहब। जब से सेंटरवा आवा है, तब से एक से एक नौटंकी। ए, का के हम नचनिया हन? अरे भाई। चल बैठा, मार, मार। अरे यार, यका तू तो रोकबा यार। यही दुइ ठो मारो, बस सही हो जाता। यही। मारो, मारो। यका मारी तब रुका है। यही मरबो तो रुकी। ई कौन बीमारी? मारो। कहो डमरू, ई कौन बीमारी? तो मारो। यही मारो। ये तो। यही मारो। आह, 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 आह। रुक गा। साला कौन बीमारी हुआ है? वो झटका के बीमारी। का करे आयो रहा? अरे गोड़वा नीचे कइके बतवाओ। ऐसा है साहब ना। हाँ। This is my student. This is, काव कहा था? मतलब वो स्टूडेंट है। वो स्टूडेंट है? हाँ। ऐसा है ना। का नाम है? ये स्कूल में पढ़ा था? यह सेंटरवा आवा है, यह स्कूलवा में। कहा तो स्टूडेंट है। तो स्टूडेंट कहूँ का, लेकिन हम तोहरे स्टूडेंट हुए ना। पदई नाम है, पदई। पदई। देखो। पदई, हाँ। ओकर सेंटर आवा है यहाँ पर। पदई। साहब पूछ लियो। हाँ, हाँ, पदई, पदई, पदई पति आरती देवी। अरे यार, साहब बड़ा बेकार आदमी हो यार। काहे? मनई नाम आरती होत है यार। पिता नाम होई। पिता आरती, हाँ, पिता आरती, पिता आरती, हाँ। कुछ होई। हाँ। भाई हुए हमार। अच्छा, आरती, अच्छा, अच्छा। आरती सिंह। यार, ये सब लड़की के नाम आजकल मर्दे धरावला। यार, डमरू सबसे बड़ा विडंबना तो है हिंदी यार। कमजोर होई, उनको छोड़ो बवाल। देखो, पहले के आदमी रहे, ऐसे रख दिया। अरे, चपरासी साहब, चपरासी साहब, शांत रहो। ऐसा है साहब, मेन मुद्दा ई है बात का। हाँ। कि सेंटरवा आवा है भेवक हमरे। हाँ। कुछ लई दई का है। नकलिया पेलवा पेल कराई दियो। नकल कराई दियो। अब मारो ना। स्कूल में हम जब कहेन पहला साल सेंटर आवा है, अब दिमाग हमार ना चाट्यो। 1 लाख। 1 लाख? 50,000। 50,000। 60,000। अच्छा। 2 लाख। ये हमें खरीदे आया है? 50,000। 60,000। 5-6 लाख। 1 लाख। ऐसे तो बोले ना। 2 लाख। अब ले, तू लेबो? 3 लाख। ए, 4 लाख। अब लेबो 5-6 लाख। ये और का कह रहा? 7 लाख। 7 लाख। छः। सात। गोलियां। और आठ। आओ, अब पैबो 8 लाख। आओ। जाओ ना, जाओ ना। कुछ हमार टीम वाले कहा जाना सुन लियो तो जाओ भैया। बस 1 मिनट के काम है। सुन लियो। हाँ, कौन आ? बोलो भैया। भैया, सबको नमस्कार। और हमारे कॉमेडी का माध्यम केवल आपको हंसाना ही नहीं है, एक छोटा सा प्रयास था। इस कहानी में साहित्यिक हिंदी का प्रयोग हमने थोड़ा बहुत किया है। तो हम चाहते हैं कि हमारे जितने भी हिंदुस्तानी भाई बहन हैं, अवधी, भोजपुरी जो भी है, साहित्यिक हिंदी को अपनी गरिमा समझ करके इसका प्रयोग करें अपने जीवन में। आपसे यही निवेदन है। अरे भैया, नकलवा ना कराओ। हाँ, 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 हाँ। नकल उकल ना कराओ, हमरे भरोसा ना रहो ना। तू जानो, तोहार काम जानी, शुद्ध बात। अपने लड़कन का पढ़ाओ। पढ़ाओ, हमरे भरोसा ना रहो। लगा के पढ़ाओ और पैसा से ही नाहीं कि पास होइ जइहैं। अब मैं नकल करे के भरोसा रहबो तो इन्हीं का हाल होई। कि यार पढ़े वाले लड़के दिल लगाए पढ़ो, नकल के चक्कर में ना रहो यार। और बाकी के हमारे ग्राहक लोग, कस्टमर लोग, ए भैया सुन लियो हमरो यार, लाइक करो, सब्सक्राइब हाँ भैया। फैलाए दो चैनल यार। हाथ जोड़ी थे भैया सबका। अरे लाइक।